ते मेहरारू लेके जब बाहर चला जाबे, तो हमार सेवा के करी? आरो में खत्म हो गया का तार कुदरवा हुआ? तार कुदरवा हुआ तभी? अब मारब कना बहरी के तार बदे। ए भैया। हाँ दादा। चला जाओ, खेतवा जोताई दियो। बंध वाला? हाँ, बंध वाला। ठीक है? हाँ, जाओ जोताई आओ तो। पता नहीं जाए तो गाँव में काम है तू। हाँ। ना? आज तो जाओ को जोताई आओ, ठीक है? ए, चल, ए, छोटका, चल, खेत जोताओ। कहाँ जाई यार? चल, खेत जोताई जाए, बोइए, किराए बोइए। अरे जाओ जोताई आओ यार, 2 महीना खत्ती आए, नहू काम, यहू काम यार। अब 2 महीना खत्तिया है तो सब बोई ना जाई का? चलो बोले, 4 दिन का काम, ओकरे बाद में घूमे टहरे। अच्छा जाओ जोताई आओ, बे खदिया बोई दी, जाओ। चल ठीक है बाबू, हम ही जाई जोताई। ठीक बाबू। भौजी, तो लाओ खाना ना बनाए हो तो दे जो खाए ली। चला जाते खेता में, यहीं दोनों जने के हैं, तुम चला जाते हो। अरे तो भैया गए हैं जोतावे, जोता के आवे तब तो जाइए हो। ठीक है, आओ खाना। ए, ए, अरे कुदरवा कहाँ ले जाते मर्दे हमार? तार दिमाग खराब है? कहाँ कुदरवा कहाँ लेके? ये केकर कुदरवा हुआ? हमार कुदरवा उठा ले जाते, तार दिमाग खराब है? तार हुआ है। तार हुआ, मने खत्म हो गया का तार कुदरवा हुआ? तार कुदरवा हुआ तभी? अब मारब कना बहरी के तार दिमाग खराब करवा हमार, तो समझो कि ना समझो? देखो कुदरवा हमार। भाग जा, बहिनी ना बना मार के। हाँ, हाँ। मने कुदरा हमार मार के बहिनी बना लिए जात रहे तू, कहो। अरे, हमार हुए मर्दे कुदरवा कैसे कह दियो? तेरे कुल झगड़ा करे आओ। का हो, तुझसे कौन मतलब हमरे झगड़ा के हैं? अरे, अब काहे ना मतलब है गाँव गड़ी को भैया? ना गाँव गड़ी, तू का बोले लायक हो मर्दे? तू तो सुबह से चलनी का हो जेकरे बात पे जाओ अपन घर देखो वहाँ। तोहर में आए दुनिया भर के नाटक करे थे तोरे भाई के संग रे, जाओ अपन बताइए, जाओ निकलो यहाँ से, जाओ भागो, तू बोले लायक ना हो, जाओ। हाँ, हाँ, बिल्कुल। काव कहत रहा हो कि जाओ अपन घर दुआर देखो, घर बिगड़ा। ससुर छोटका ना तो हमरे ना कुछ चक्कर चला। चल इधर देखे थे। अच्छा भैया, तो तुम्हें खाना वाना बनाने में बड़ी दिक्कत पड़त रहा है। सब बड़ी दिक्कत पड़त रहा, अकेले बनाओ, काम में जाओ आओ, फिर कपड़ा वपड़ा धो पूरा। अपने धोत रहे हो? अरे तो वो है और के धोई? अरे कहा भैया आए। ऐसा है, खेतवा जोत गया है। अच्छा। अब ले चलो खाद वाद का बोई दिया जाए। तब चलो लाओ गेहूं भरो और हाँ, का? चलो, पानी वानी पी ले बढ़ के। ला पानी वानी पी ले जाई बोई जी। अरे बड़कन, हाँ ना। खेतवा जोताया है? हाँ, खेतवा तो बस जोताया है ना, वो बोवे के रहा। अच्छा, अच्छा। तो जाओ बोए डारो। ए छोटकन, हाँ, जाओ खेतवा, बल्कि भाई साथे अपने बोए डारो तो। अरे नाही दादा, कुछ काम है, हम तनी चला जाते ना, हो जात काम हमारा। कवन काम है, वो से बड़ा कौन काम है? चलो बोए आवा जाए, ओकरे बाद में जौन काम रही। अरे यार, तू तो बोवे बोवे यार, 2 महीना का चलाओ घरे, चला हुआँ काम होए करो, हुआँ काम करो, हियों काम करो यार, तो मतलब का हो यार घरे आए? अरे अब 4 दिन के काम है, चलो बोए दिया जाए, ओकरे बाद में घूमे, हम थोड़ी रोकब घूमे खातिर तुमका। साल के 12 मास रहा तो घरे, तब नाई काम कर पाओ तो 2 महीना खत्ती चलाओ तो 4 दिन के काम है। हम ना जाबे, चलो तू चलो, चलो, दोनों जने बोए आवे। रहा दो, रहा दो, अभी आए हैं जमाना परदेस से 1-2 महीना, वह आखिर में फिर चला जाए बेचारा, चला जाओ, तुम्हें बोआई दो, ठीक है? अब दादा वही रात चलते तब खदिया ये बोए देते, गोहुआ हम बोए देते ना, बस जल्दी से बोए जाते तो हम कहा रहे हैं ना। हाँ, हम तो जाते हैं ना, हम कहाँ कहीं से, वो तो छोटकन जाओ, चला जाओ भैया। अरे अब कहो जाए, वो काम है, जाते हैं, वहाँ काम करे तो तू कहा तो चला जाओ, चला जाओ। ठीक है बाबू, तब जाई थे, वही बोए आई थे ना, जाओ। जाओ, जाओ, सब बोए आओ। ए, छोटकन, कहाँ तुम्हें काम में जाए थे? अरे, यहीं जाके घटवा पता नहीं भर काम रहा। हाँ, हाँ, ये हुआ। हाँ, उठा लियो। कौने काम में जाए के रहा बच्चा तू? अरे, यही घटवा जाए के रहा, थोड़े काम रहा। अच्छा, अच्छा, मोबाइल वोबाइल रिचार्ज कराओ है का? हाँ भाई, कुल समझ लियो। अच्छा, ठीक है, तो जाओ कराए आओ। आओ, हम जात रहेन हो, भैया के रहा काम है जिनके, तो फिर रहा तो उनके लगे, आओ, ये सुन ली बतिया कहत रहे जो, अब कुछ बैंकवा से पैसो निकाल लाई, काहे के कि देख है मौर्या जी के खाद बिया के कुछ बाकी हो गए ज्यादा, तो जाए निकाल लाई, ये दे दी पैसो न है। तब जाओ, चला जाओ ना। हाँ, तो जाओ, तू चला जाओ, आओ, और जल्दी से चला आओ, तो चला जाओ खेतवा। हाँ, ठीक है, ठीक है? हाँ, ठीक, ठीक, हाँ, ठीक है। ई ना हो कि वहीं घूमे लागी। हाँ, ठीक है, ठीक है। जाओ, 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 हाँ, जाओ। ठीक है, ठीक है, ठीक। अरे, वहीं रहो तो वहीं कच्चा रहो, यहीं रहो तो यहीं कच्चा रहो, हरदम काम, हरदम काम। रहा दे तू ना जी। अच्छा भाभी, एक बात बताओ, अरे बहिन वहिन ने कुछ होत कि नहीं? ना, हमरे बहिन तो नहीं। अरे होत ही तो नहीं, हमारा भी जुगाड़ हो जात। भले हमरे बहिन नाही, लेकिन तू चिंता ना करो, तोहार जुगाड़ हो जाए। तो तोरे पटदरी में लागत है ना? है। तब कराए दीजिए तो अच्छा रहा। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है, तब और का, तनी जल्दी। अरे, देखे थे तुम्हें कत्ती लड़की, तू तो एकदम से उन्मादा हमार। अरे, अब ना कहा भौजी, जाना थी अकेले में बहुत दिक्कत पड़त है। हाँ, हाँ, हो जाई। ई का रे, ये तो कार्य हम काम में जाई थे। गए रहन यार, होई के कमो है, खेतवा जात रहन त भौजी के खनवा खाई लो, तब जाओ फिर से। ये खवावत ही खनवा तुमका। अरे जात रहन निकारे यार। निकारे सारा जा रहे। निकाल ले। तू हमार खनवा नहीं, अंदर जा, अंदर जा, अंदर जा। जाए, पकड़ा भर सकता। अब तू काम में जात हो, हैं? हम वहाँ भेजाई दियो, अपना यहाँ बैठ के बतुआत हो। अरे यार, गए रहन यार काम में, पहिया धोई के कमो तो आए तो है, भौजी कहिन खनवा खाई ले तो खाए गया तो वहाँ खेतवा। का भरे तो नहीं गए रहा? गए रहन यार। देखो बैठा बतुआ रहे हो। पूछो ये कौने काम में गए रहे? अरे गए रहन दादा। हो जो है? हाँ? अबे नहीं बतुआ तू, हम का बताई? हम कहन कि चले बोआए, अभी ये बोल के आई थे। अबे ये तो आए हो। अबे आई थे, वो बोरवा धरे हम। अरे पता नहीं कब मेहररुआ से मेरे बतुआ रहे हो। अब भाई है घटवा पैसे कमवा के आके बैठे हैं, तो लोग भौजी कहिन खनवा खाए ले तो हमके निकाल लाओ। तो लिख के आके पहुंच गया, कहते हमरे वो उनसे मेहररुआ से बतुआ दो कुछ, अरे भौजी हुए तो भी इतना ही बतुआ बे। दादा, इसे खेतवा जोताए का है, तब्बो देखे हन बतुआ रहे हैं, अब हन तब्बो देखे हन बतुआ रहे हैं। अबे का दिना भर बतुआवा करत है, ना काम करे जात है, ना कुछ, हम ही अकेल जाइत है, बोए बोए आइत है। तू घटो में ना गया रहा? अब पता नहीं हमें का, हम जब आए हैं तब देखे नहीं बतुआ रहा, ना खाना खा रहा, ना कुछ, कहा थे खाना मांग रहे हैं तो ये का करे? अरे वहाँ यार घटवा पे ऐसे बैठे रहन, का समझा था, ये ना बात कहीं, हाँ। हाँ, चला जा, जा, भाग, भाग, सारे, जा, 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 ते रहबे घर में तो घर में उपद्रव मची। अच्छा, हम तो जाबे कर में कमाए, यही का करते हैं, घर इनके उनके लाड़ी चाटत। माने अब हम खेतिया नहीं करी थे। कवन खेती करत हो? कवन मने दादा अभी बोए का आई थे, कहते का करत है? और कितना बाजी हमें कही थी, "चलो बोआई लियो," हम नहीं गए तो भाई गवाए। जब नहीं गए तो हम करी थे, तू जाबो कमावे करो ना। कमाए, कमाए नहीं दी थे घर। अरे अब दिया था कोई यार, कम हो तो लागत है, बोआई में कौन आई खर्चा आई भैया? हाँ, खर्चा जाओ तू कमाओ, हम यार खेती बाड़ी करी थे अपन। तोहार खर्चा उठाई, तोहरे मेहरारू खर्चा उठाई, इनके खर्चा उठाई, घर आई तो घर ए, तो मेहरारू खेत दी कहूँ भैया। तब ले जाओ, मेहरारू ही घर हम तो खाते ही। भाई, तब हाँ? का कहत हुआ कि हमरे मेहरारू बतुआत हो, तब देबे तो बतुआबे करबे। अब वह कहते हैं, "वाह, 2 महीना घूमे टहरे, अब जाओ कमाओ, हम रही तो खेती बाड़ी करबे।" हम अभी ना जाबे कमाए, तू ही चला जाओ, 2 महीना भय आए, हमें फिर हम ना जाब, जाओ तू। हाँ, हाँ, तू ही चला जाओ, घूमे हुए अभी ये आए हैं, तुम्हें आए इतना दिन हो गया, तो तू ही चला जाओ। अरे हम काहे ना चलाइए, बस यार, यार फैलारा हो जाए ना। फैलारा हो जाए। दादा, अगर हम परदेस जाब तो हम अपने मेहरारू को लेके जाबे। कौन नवा ड्रामा हो रे? अब चाहे जौन होए, हम जाब तो हम अपने मेहरारू को लेके जाब। हमें तोहन के ऊपर नाहीं भरोसा है बिल्कुल नहीं। अरे ससुर, ते मेहरारू लेके जब बाहर चला जाबे, तो हमार सेवा के करी? तो मने तू चाहत का हो? कि तहार सेवा करे कि हमार सेवा करे? अरे बनाई, खवाई, कपड़ा लत्ता माजे धो के, तो बुढ़ौती में है, मने बताओ के करी भैया? तो उ तो करते ही, लेकिन अब लई जाब तब नाहीं कह पाई, अब यही शादी वादी कर दियो तब आई तब करी, अब हम परदेस जाब तो लेके जाब। सही बात ही है। ड्रामा ही हमरे घर के बड़ा प्रपंच वाला भाव रहा तो बाबू। का बताई, कचाई के जीव हमार। अब कचाई जाओ चाहे ना, कभी या तो ये नहीं भेज दियो जाए, हम रही थे ना घरे। काहे भैया हम चला जाई? अब भाई 2 महीना भवा आए, हम चला जाई परदेस, तू यहाँ का करबो इनके उनके लाड़ के? बस छोड़ के ना, बहुत ज्यादा बोल गए, तो समझ में आवा, कोई बोल रहा है तो का बोले जाते? अरे हम का ज्यादा बोले, इनके उनके चाटत हो तो का ज्यादा बोले? तो महीने का दिन उनके लाड़ चलता, ये का करत है? अरे वही वो आए है 2 महीना आए है, तो बोलिए एकर सुनो, ई बड़ा है कि हम बड़ा है? हम एका एक तो बात गलत बोले ना। अरे चलो, अच्छा, लड़के हो, लड़के से लड़के छोड़ के, समझ के तो छोड़ी थे ना, छोड़ के 90 पीठ बहा देते हैं। लेकिन अब हम वही चाहे थे, हम नहीं, नहीं भाई, अब अगर जाब तो लेके जाब मेहरारू कहीं, नहीं तो फिर नहीं चल पाए, हम छोड़ के नहीं जाब। एका कौनो चढ़ाया है तो यही मेरी हो गया, नहीं तो रहा ना यही मेरी। चढ़ाए बढ़ाए कोनो ना है, जाने से बड़ा सरियारी था। यहाँ आज बतवा तो खाली ना खेती करे के ना कुछो। हाँ, कमाए, कमाए ना दी थन वो। अरे कमाए के दे दिया, वो बहुत गरामत कर दिया। हाँ, खेतिया हम नहीं करी थे, ऐसे आज घरा खात हो। अरे देखे नहीं, तो वही लावत हो, खात हो, हैं? हाँ। तो खेतिया को का के गोहूँ चौरा वही लावत है दादा। और पैसवा के जान लिए पड़े तो हम करते ही रहन घर आई हैं। हम ही जाके तो हम चली थे, अब तोहरे देखो खेती बाड़ी, हैं? चल ले, चल, कपड़ा वपड़ा पैक कर, चल। ए, ए, सुन, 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 यहाँ, यहाँ। बताओ। अब हमार घर बिगड़ा है, वहाँ कौनो बिगड़ा है का, बिगड़ा है? ठीक है, अब तोहरे नाहीं मन को, हमार बात मनते नाहीं हो। ठीक है, चलो प्रधान यहाँ लेके चली थे, अब उन्हें यहाँ फैसला हो जाए, जौन प्रधान कहिए, वह मान लिए थे बाबू। प्रधान का क्या काम ले जाते हो? जाए जो इनका जाते तब। नहीं हो, अरे चला दिए तो मने कुछ बड़ा दिक्कत हो जाई भैया, ना तू समझत हो ना। चलो प्रधान यहाँ चले के, चलो प्रधान यहाँ चले के पड़ी, और वहीं कुल पंचायत हो, जो प्रधान कहे तो उन्हें माना जाए। चलो। चलबो? कुल ससुर तोरही कारण होत है यार, धाना प्रधान है। दूसरे चढ़ाए में चढ़ाए तब। हाँ, वही चढ़ाए में चढ़ाए। ए प्रधान भैया। क्यों भैया? नमस्कार। नमस्कार। अरे भैया, ये कुल लड़कवन के हमरे कुल झगड़ा बवाल किया रे, हम नाहीं निपटाए पाएन भैया, तू ही देख लियो, निपटाए दो बाबू। ठीक, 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 आओ। कुर्सी ला निकालो को पहले। ए छोटकना, कुर्सी ले आते रे। ला कुर्सी ला। का मैटर है काका? मैटर ये प्रधान जी, ना कि हमार बड़का लड़का जौन है, तो शक्का करते छोटके लड़का पर। ये कौन शक्का? कतका शक्का? अरे, अब जैसे देवर हुआ ना, तो भौजाई का अपन हंसी मजाक कर ले, तो ये शक्का कर सकते हो। सही बताओ प्रधान। हाँ? देवर हो तो चौबीसों घंटा नहीं लगा रही। छोट देवर होत है और भौजाई है, महतारी सामान होती, तू एका शक्का करा जाता है। वो नाहीं समझे तू, जब हमका कहते चल बोवे नाहीं जात है। हाँ। जब आई थे घर देखी तो तब वो बतुआते रहत है। हाँ। तो अब कैसे ना शक करी, काहे नहीं बोवावे जात है? हाँ, तो गलती यूं कर, जब काम आ जाए तो वो काटा है, तो बराबर जाओ, कटाओ दो। प्रधान जी, परदेस रही, परदेस से आई इतने 2 महीना खत्ती तो घर हूँ जाई, काम करी हूँ। यो बात सही, यो बात सही। प्रधान घरे जे आवत ते काम नाहीं करत है। जैसे लड़का हुआ रहा बम्बई, हाँ। तो हुआ मेहनत वहनत किहिस कुछ, तो आराम के लिए छोट है तोहार, तो इसे काहे तोहार गुस्सा आवे बच्चा? तब गुस्सा वो है, उल्टे वो बोलतो है, कहते इनके उनके लाड़ चाटत हो। अरे हम खेती बाड़ी करी थे, वो कमाते थे, खेती बाड़ी हमहू करी थे कि नाहीं करी थे घर? तो दादा तोहार का कहत है? दादा का कहत है? दादा के बतिया मनते ही ना है। नहीं मानत है का लड़की तोहार? मानत होते तो आपके लगे काहे के लाई? अबहीं तक ई शक नाहीं करत रहा प्रधान जी। हाँ। 2 साल होइ गए शादी में। हाँ। अब की बाजी आए हैं तो अब की ज्यादा शक करते का, कौनो चढ़ाया है। लागत है कान कौनो भर दे हिस्से में। हाँ, एकर कान कौनो भरे है, तब भाई। प्रधान, हम केहू भरे वरे नाहीं चलते, हम हूँ तो देखी थे। सुनो, जैसे केहू घर बिगाड़े के होत है तो केहू हर बार लगा देते हैं। हाँ। कि करत खात है परिवार और मारो बिगठन कह दियो, तो केहू कान तो तोहार नहीं भर दिया है। काने नहीं वो बतिया, लेकिन हम जब आए थे तब देखे तो ये दोनों जने बतुआते रहत हैं। और तो काम करे के कही तो कहिए, हम यहाँ जाके, वहाँ जाके, कहूँ जात हुआ नहीं, घर ही रहत है। ये अपन यहाँ वहाँ रहते हैं, हम ये सब का करते हैं, कौन पता। तो मैं तू का चाहत हो? अब हम यही चाहिए कि हम परदेस जाब तो मेहरा लेके जाब, नहीं तो वो नहीं परदेस जाए। हाँ। हाँ। तू जाबो तो मेहरो संगरी ले जाबो, हाँ। और नहीं तो ये जाए। अब ये जल्दी बेचारा का था मान। अब आए हो चाहे जौन हो, जब कमवा नहीं करत हैं, जो जाए कमावे करे। चला ना जाते तो यहीं पर देखा। अरे चला काहे ना जाबे, हम कहाँ कहते ना जाबे? तो हम यहीं भी इन्हें सबका बनाए खाए तो चला जाओ। नहीं, नहीं, अब तब हमें तो बतिये खत्म है, तू परदेस चला जाओ जब दुल्हनिया का थी। तो हम दुल्हनिया के लेके जाम ना, वही मेरा बनाए नहीं बट पाई प्रधान। हाँ। हाँ, हम जाब तो दुल्हनिया के लेके अच्छा बताओ प्रधान जी, जो दुल्हनिया के मना नाहीं है जाए का, अभी जबरदस्ती होते कहा था कि नहीं चलो। काका, ये में कौनो कान एकर भर दी सी। अरे कान भर दी तो बतावे तो ससुर के कान तो वो थोड़े बताइए। बतावे कुछ नहीं प्रधान, न हमें क्यों सिखवा भरवा है। हाँ। बस हम उनका गलत निगाह है, एक पाए हम लेके जाए थे। देखो, न तू शक करो और न तू वही मेर करो, ठीक है। न बच्चा तू वही मेर करो। देखो, कुछ नहीं करी थे प्रधान जी, खाली जैसे समाज पर थोड़ा ज्यादा ऊपर जात है लोग पहिया, और लोग करो खाओ, और जिस रहो तू करो खाओ, अपने जगह तू सही रहो, अपने जगह तू, और तू घर के मालिक हो। अरे प्रधान जी, हम तो ये समझावत रहे। देखो, लड़के अगर गलती करे तो मारो एक डंडा, सुधारो। अरे बुढ़ौती मैया मारी, ये नहीं मारी कि ये नहीं मारी कि वो नहीं मारी कि ठीक है, देखो, अपने ओसरे सब रहो, करो खाओ। हाँ? ये परदेस जाए, तू घरे रहो, तू परदेस जाओ, तो ये घरे रहे। ऐसन भैया, एक दूसरे पर शक ना करो और जाओ आराम से करो खाओ रहो, जाओ सब लोग जाओ। तो भाइयों, वीडियो हमारा कैसा लगा आप लोग कमेंट में जरूर बताइएगा। ये वीडियो इसलिए हम लोग बनाए हैं पूरी हमारी अपनी टीम के साथ में कि सब परिवार जो होते हैं एक दूसरे के ऊपर शक ना करें, क्योंकि एक छोटा भाई है और उनकी जो भाभी है वो माँ के समान होती है। ऐसा दुर्व्यवहार कभी बड़े भाई को नहीं करना चाहिए, ठीक है? किसी दूसरे के बहकावे में आकर के ऐसा काम कभी ना करें। जय हिंद, जय भारत और सभी को राम राम। कैसा वीडियो बना है आप लोग लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। धन्यवाद।